अरे भगवान, अरे मोरी माई, पसीना के मारे दहिया भीग जात है। अब हम का करी भगवान? बनवारी से अब्बे कही थे कुछ लइ आवे पिए खरती। अउ ई पसीनवा टपर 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 चुअत है। अरे हमार राम, अब इतना गर्मी नाई बर्दाश्त होत है। अरे हे झिनकउआ पापा, झिनकउआ पापा, आज कुछ लइ आओ तो ठंडा ठंडा बर्फ उर्फ के पानी लइ आओ, कुछ पी खाई तब्बे गर्मिया भागी। केतना दिन से हम कहित बा झिनकउआ पापा से, लेकिन इनके समझ में नाई आवत है। इतना गर्मी, इतना गर्मी हुअत है कि कपड़ा वपड़ा सब भीज जात है। हे भगवान, इतना खूब कस के घाम करो, इतना खूब कस के धूप करो कि हमार कपड़वा एकदम भीग जाए और हमें नहाए के काम ना लागे। बहिनी, यह गर्मी में कुछ खाए पिए के मिला करे तो फिर का पूछे के है। कहो बहिनी, तोहरा लोग का तो पता ही होई मोटका केतना खाए पिए वाली हैं, उनके हरदम खाही पिए के सूझत है। केतना खूब चोट चटकार मिले कि खाए पी के एकदम से मन जुड़ान रहे। बहुत मना कहत है खाए, बहुत मना कहत है, लेकिन का करी, पैसवे नाई है हमरे। बहिनी, हमार जिभिया चुटुर चुटुर करत है कुछ तीखा खाए खरती, और कुछ वहाँ खाए पिए वाला मिल जात, पियहू वाला कुछ ठंडा उंडा मिल जात तो एकदम जान लो जीव जुड़ाए जात हमार। लेकिन चलो बहिनी, कउनो बात नाई बाटे। आखिर जौन दुकनिया बनियावा बैठा बाटे, उन्हों तो कुछ फर्ज बनत है। चलो आज कुछ उधारे लेके आए, और नाई उधार मिली तो अब गल्ला उल्ला कुछ बेचे ही पड़ी। आखिर बेचारे बनियोन के तो दू ठो लड़के बच्चे हैं, बाल बच्चे हैं, उन्हों के रोजी रोजगार हमरे ही लोग से चलत है। दू ठे बाल बच्चे बाटे, मुँह पेट धई के थोड़ो उनके लोग करत है, कुछ खाए पिए को उन्हों लोग का चाही। अरे वाह, एक ठो जुगाड़ हमरे दिमागवा में है, बहुत नीक जुगाड़ सूझा है हमें। आज हमरे बुढ़िया ना एक बोरा गोहूँ धई के गई रही और कह रही एका चक्किया पहुँचाए दिहू पीसे खरती। आज तो भैया गेहूँ मिल गए बाटे, आज इन्हीं बेच के बढ़िया खाए पी के ऐश करब। आज तो मौका मिला है भैया, आज बहुत बढ़िया चांस मिला है। अब लेके जाई एका बेची, लिम्का, मिरिंडा, पेप्सी, कुल जितना ब्रांड है आज कुल हम चीखब, आज कुल थोड़ा थोड़ा पी के देखब। लेकिन का बताई, अकेले तो नाई पी पाई, और कोई हमरे सथवा रहा तो और मजा आवत पिए में। अरे ये देखो, हम तो भुलाए गए। हमरे जौन ललकी दखिनैया हैं दलिद्दरिनिये, इन्हन तो अब नउवा सुनते भरे में दौरी दौरी आई हैं। तो इन्हन कूद परी हैं। ला फोना लगाई और बलाई इन्हन का। हेलो, हेलो, ललकी, ए ललकी, आज हमरे बहुत बढ़िया जुगाड़ दिमकवा में है। और तुम्हें का अगर कुछ पिए खाए को तो जल्दी से आओ। दखिनैया के लगे फोन कर ले जल्दी से, वो बला के लेके आओ हमरे घरा। अरे हे जीजी, यह पूछे वाली बात हुए? खाए पिए में हम कितना तेज ही, तुम्हें तो पता है। हम तो अगोरते रही थे, कहूँ मिल जाए बस, जुगाड़ लाग जाए, चल दी। और लागत है आज लगाई देबू जुगाड़। अरे राम, का बताई, सुन के तो बहुत मजा आई गई मोटका जीजी। तुही तो एक ठू हयू, जौन खवावे पियावे में, घूमे टहरे में, कुल चीज में आगे। हुई हमहू के लटकाए रहती, बढ़िया बे पीछे गिराए रहती। बहुत अच्छा है। अरे ई का होई गे जीजी, तू हमें बलाए रही लिम्का ठंडा पिए के, अब तो बहुत तेज गुस्सा में देखात है। ई का होई गे ददई, इतना काहे गुस्सा करत है? हाँ? अब का बताई ललका तुमसे, कुछ कहत नाई बनत बाटे। हम तुमका का पियाई खवाई, बलाए तो रहन तुम्हें, लेकिन अब का बताई, हमें लायक हमरे कलुआ एक्के बोतल दिहिस है और चार पांच बोतल अपना धइ लिहिस है। अब हम का करी हमार मैया, अब का हम तुम्हें पियाई? पता नाई का करे हम अपने कलुआ के भेज दे रहे हैं, नाई जानते हैं कि दहिजरा पूत ऐसे करी। अब हम का करी? अरे ए माई, मने इतना दूर से हम लाद के लेके आए नहीं था, वो तो हम ही जानी थे कितना गरू रहा। पहले लाओ हम पी, और जब हमसे बड़ी होई तब पैबू तोरे लोग, नहीं तो वहाँ नहीं पैबू। और ताको तोरे लोग मुँह बैठ के हमार, मिली तो मिली नहीं जय सिया राम, ताको बैठ के। कहो करठऊ, अतना हम झेली थे बवाल कुल, बलवा मचा रहा था हरदम। अतना बवाल हम झेली, कौनो मेर तुहें हम दिहन पैसा कौड़ी कि जाओ लेके आओ, तब तू एकर मालिक बना हो, तू मालिक रहबो कि हम रहब? अरे अम्मा, अरे, ये छोटका बोतलवा लिए को तो ले ले, नहीं हम दिए बोल नहीं, ये पिए को तो पियो। अरे जीजी, झगड़ा काहे करत हियो? जौन मिले ले लियो, नाई कलुआ हो नाई दी। लाओ दहिजरू के पूत, लाओ। अब ऐसन गलती हमसे हुई? अब ऐसन गलती हम जिंदगी में नाहीं करब। और तुहू भुलाई जाए अब, दहिजरू के पूत। करठऊ, अगर तुहें करियऊ हम जाने होइत तू ऐसे करबो हमरे सथवा, तो हम तुहें भनक ना लागे दीत। लेकिन अब का करी, अब तो गलती होइ गए। अब भैया बहिनी, इतना गर्मी होत बा, तनका तोहरो लोग ध्यान देहो अपने सेहत के। और हमार वीडियो तनका देखो भैया बहिनी, दुपहरिया में बैठ के देखा करो एका कुल। और वीडियो नीक लागे तो कमेंट करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो। आराध्या कार्टून देखे ना भुलाओ भैया बहिनी।